अरे राम रे। कैसे सरवा रोवत, कौनो मारे न का भोसड़ी वाले? ए बच्ची, का भ रे? का भ रे, कैसे रोवत है? अरे राम रे राम, कौनो मारे न का, सरपतवा ही रख के रोवत है। अरे बाप रे, थक गए। ए बच्ची, एहर मुँह कर, एहर मुँह कर। अरे मैया रे, कक्का बोला जिन। कौनो मारे न का रे? नाई कक्का, ई बहुत तीत लागत बा, उ रोई रोई खात है। नहीं तो का रे? चुप सारे, नहीं थे। का इतना चिल्लात है सारे? हम तो सोची कौनो सारे मारे न, तै समोसा खाए के चिल्लात है के खाली। कक्का, एक मिनट, तीत लागत हउई। आए है, सरपतवा ही धरे है, तो ओकरे सरवा के दुकनिया पर समोसा खरीदे है। पता ना, ई सार समोसा दे बा, पूरा मरचा के लोड़ी बनाए के दे बाटे, लेकिन 5 रुपये लाग भी ना तो छोड़त ना है, रोई रोई खाए ले चले, लेकिन 5 रुपये में लगाए है। अरे सारे, एहर सुन, हम इतना जल्दी करे है, तैके लेके चले चाहे सरपत, तै यहाँ धई के समोसा खात है और रोवत है, हाँ? 5 रुपये लगाए कक्का, रोई खा ले, लेकिन हम छोड़ब नहीं का। अरे सारे, कहे नहीं तो खो, जल्दी से खो, चल लेके। थोड़ा थोड़ा खाए परे, काहे से रोवावत आई बहुत सर भाई, अरे भैया रे। तनकी तू फूके। नहीं, तू खा ले जाओ, फूके जी रे। अरे सारे, जब इतना ही तीत है सारे, तो का खात है? फेंक देना, कौनो जरूरी हो खाए के? अरे बोरे भाई, 5 रुपये लगाई हमें हम। चल, हम 5 रुपये दूसर दे देब, जाने? ओकर दूसर सामान खाए ले भाई, लेकिन मैं 5 रुपये लाग बहु। अरे वाह, सारे पता नहीं कवन लड़का है, सारे बतावा, तीत लागत सारे के तब रोवत और खाए जाता। हैं? ए, भैया रे। अब एक काम कर, हाँ। खवा नहीं तो फेंक के चल सरपत लेके जल्दी से। नहीं भाई, क्या बना, हमें 5 रुपये लागो, धीरे धीरे खाब, चाहे 1 महीना लग जाए, चाहे 1 साल लग जाए, लेकिन खाबे का जरूर। अरे तो 1 महीना 1 साल में सरपतवा ना पहुँचाए, सरपतवा तुरंत जरूरत हो लेके चल। तो हाँ, जरूरत हो, तू लेके जा, तू लेके जा, अब सरपत। हम मैं लेके आवे के रहत तो हम वहाँ से मुड़े पे तोहरे उठाइत, हम न लेके आइत रे। हैं? तब काहे के मार पेटवा खाली रखे रहा, भूख खियाए पियाए दो तो समोसा ना खरीदे होई, लेकिन अब हमें 5 रुपये लाग उही बिना तो 5 रुपया दे रहे, हम कहे जाए के खरीद ले बिस्कुट, तो बिस्कुट खरीदे के चाहे ना, जब इतना तय के तीत लागत है तो। देखे समोसा जीव ललच के समोसा खरीद ले, समोसा खा। अरे साला, यह महा पगलाई बाटे, का बताई हम एके। अच्छा, ई बताओ, करे घरा चल के खाए ले होते बढ़िया से। अरे ये पर नकिया जिन पोछ, पागल कतौ के। अरे मैया रे। कैसन बुढ़ऊ तू लड़को के यहाँ मार करवावत है यार? अरे तू पागल है का? हम का करे एके मार के लवाई? का बच्ची? बच्ची तो वहीं देखात है, तोरे उम्र के है, बच्ची तो वहीं देखात है। अरे तो भाई भाई से देवरे से बच्ची कहीं जात है। ए, समोसवा खात ही, तीत लागत बा, उ रोवत ही। ए, भैया रे भैया। फेंक दा, पागल है का एकदम तू? तू पागल है, मैं 5 रुपया लगा बा। अरे भाई, ये के समझावे तू, तू पागल भगवान। एके हम कहे, जान तू, हम एके कहे का कही जात है कि तई सरपत गरहे खरीदे, हम कहे खरीद के एके उठाई दे, हम कहे तई लेके चल, 5 रुपया दे, हम कहे बिस्कुट खाई ले, लेकिन ई का कही जात है, समोसा खरीद ले। अब समोसा खरीदे के बाद यहाँ आके बैठ के पेड़ के तरे देखत हो, बैठ के समोसा खात रहो तो सरवा। बताओ, लड़कन की नहीं सार रोवत है, हाँ? ये कि अब कैसे समझाई, हम समझ में ना आवत है। तबे हम सोचे मरे थुआ कहीं का होई? जामुन। जामुनी तरमा के बैठ के रोवत तो सुने आए हैं। अरे राम रे राम, तू ही समझावा, देखत हो कब से रोवत है, चलत ना हो। चल ले, चल, चल। एका खाए ले दे बाबू, तब चलब हम। देखत हो, ई कब खाए? तनके फूका। देखा, खा जे भैया। ए, भैया रे। तनका समझाओ, तू चलत ही घरे, पता नहीं का करत। ज्यादा खा ले, तीत लग जाए, बाबूजी। मारा जिन तू। मारा जिन, तू समझावत हो ये की। हाँ? गजबई हो। मारत ना है। हाँ। हम कहे जबरदस्ती खिया दे, जौन तीत बार बार लागत, तू एक जान लग के सही कह जाए। हाँ, जान निकल जाए वो। एक बात सही कहू अब की। हाँ, एक नंबर बात कहू है, तई पकड़ा था। पकड़ा, रुक रे। अरे भैया रे। पकड़े रहा। ले, खोल, खोल, खोल सारे, खोल जल्दी, जल्दी, कूच जल्दी, जल्दी। कूच, हाथ पकड़वा, कूच, सब पकड़, हाँ, निकाल ले, कूच, या तो। कूच। अब देखा, तबे हम कहे ना, हमार दिमाग सही लगा। खवान की नाई रे? सारे चुप रहते, कुल आदमी जुट जइहें सारे, समोसा खाए तीत लागत सारे, का करे खाते तब इतना? ये सारे चिल्लाते। तीत लागत। सॉरी। रे, उठ, उठ, यहाँ, यहाँ, यहाँ। अरे सारे चुप रहो रे, सब गउँवा वाले ये कहिए सरवा लड़कवा अपने मारत लागत। सारे चुप रहती हो। आज के बाद सरवा समोसा खाबा ना, तोहे बताई हम। पागल सारे। अरे सर, टंगिया छोड़ रे। टंगिया छोड़ रे। अरे सॉरी। सॉरी, दबाई दी तो टंगिया। चुप रहो, सारे चुप रहो, चुप रहो, चुप रहो, वहाँ ठंडा। तनी है ये पतिया तोड़ के दे, तनी पतिया तोड़ के दे। हाँ, हाँ, तोड़ा, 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 तोड़ा। ए, हाँ, बस, दा, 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 दा। अरे, मुँह खोल, मुँह खोल ले, पाती खोल। खोल, खोल बढ़िया से। खोल तेजी से। अरे मार रे, मार रे, अरे, मार रे, मरता नाई बना तो सारे के। उठ, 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 उठ। 5 रुपये समोसा तोहरे चलते 500 के वहन दवाई करवइबा। तू पागल हो। का रे, ठीक है? हाँ, ठीक ना हो। तू पागल है, एक मैं पागल हूँ। तू एक नंबर के पागल हो। ठीक भा अब रे? नहीं बाबू। हाँ? अंदरवा पेटवा में उलझाला था बसरवा। आज के बाद सरऊ अगर समोसा खात की तुम्हें देख लेना तो मुँह सरऊ तोहार फोड़ नहीं। खेतवा में पानी सारे। ले आई का? हाँ? खेतवा में पानी बटुरा हो। हाँ, लियो तू, लियो ए तू। बाबू। हाँ? एक बात सोच सोच के भाई का और रोवाई आवत है। किथा की? जब हगब हम तब हमरे कोलवा भभाते ही होए गड़िया से। अरे भाई रे। अरे तो सारे हगबे तब देखा जाए। अब इतना हगत है ना, चल अबे भाई सरपत उठाओ, चल। ए बाबू। समोसा खाए ना, ये खूब ले जाके नहीं, चाहे मिठाई, चाहे चीनी, खूब खिया दिए पेट भर के, नहीं हगिए तो। हाँ, चल चीनी खा लिए। कहीं, खात कहीं मुँहा जरत बाटे, हगत कहीं गड़िया जरे हमार। एक काम कर, सुन पहले, सुन। चलब ना घरवा, चलब सारे, एक पौआ लगभग चीनी खियाई देब, चीनी खियाई के तोर गोड़वा ऊपर ओरी कई देबै। हाँ। तो जवन नाही, जवन तरेगा होए अथुआ मरचवा, उ ऊपर आ जाए, नीचे चीनी हो जाए, तब मीठ मीठ है, ठीक ना? हाँ, यहू सही कहत हाँ, तब मरचा ना लागे। चल, अच्छा जा तू, जा, जा, हम उठा के एके ले जाते, जानू। जा, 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 का बताई सारे, बेइज्जती सरवा करवाए, मेहरारू आए कि यहाँ बैठ गया, वहाँ गाँव जुड़ जाइए। चल ले उठाओ, चल, चल। ए बाबू। हाँ? तीत लागत बा, हम न ले जाए पाऊ। का? तीत लागत बा, हम न ले जाए पाऊ। नाही ले, ले न चल बे, कैसे? चल ले, जल्दी से। ए बाबू, हाँ देखा लीलगा हन का? कहाँ? कहाँ रे? कहाँ रे गावा रे? अरे सरवा, ए रे, रुक रे। आयो रे माँ।